कैसन मुड़वा खोल ले, लाज ओज हउ कि नाहीं तनिको? नैहरे आइ गे, ससुरे नाहीं है, चला। नैहरे आइ गे? और का लिया का है? अच्छा, ई कहत ही, हाँ? गड़िया तो घरे हो ना, तोर बाबा के? हाँ, उ तो घरे ही बाटे। हाँ, तो इतनी पारी साइकिल फेंक देबो ही। फेंक। और गाड़ी लेके चली आई। हाँ। ई कहत रे, का? गेहुआ हुआ कटाई है? गेहुआ दबाइ के ना बोरिया में रखाई, खाली चल के खाई, चला। चल, 15 दिन बैठ के खाब, शरीर बन जाई, गठियाई और लेके आवल जाई। हाँ, चाहे जैसे मर्जी वैसे रहा, चला। बड़ा तेज घाम होई है। हाँ, पल्लू। ई कहत रहे, आमे के सीजन चल तो आपन अमवा फरल हो नाय? फरा बा और पका बा, सब चूसा ता, चला। अच्छा, तब तो एक महीना हमें रहे के पड़ी, आम खाब हम बहुत। बहुत खाया, चला। आइले आनवैया हमरे सैया, हम जवैया नाही। आइले आनवैया हमरे सैया, हम जवैया नाही। भैया, पाँव लागी। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और भैया, भौजी का हो? बड़ा मस्ती में बाटे। और हो जीजा, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। देखा तो बड़ा मस्ती में बाटे। मस्ती का करी, ऐसे सूता रहत, हम कहे तनिका मनोरंजन ही होइ जाए। और बताओ, तोहार दीदी कैसे बाहिन? भैया, बढ़िया भौजी बाटे। कहाँ गइन? भौजी गहन, वह आए रहन सिलाई मशीन वाले आए रहन ना, तो वह बनवाई बीद, तो वह अब बने गहन, वह गहन पहुँचावे उन्हें। और बताओ हाल चाल? और सब बढ़िया बा। एकदम बढ़िया बा। आपन बतावा। अपनो एकदम बढ़िया बा। और तोहरे दीदी मजे में बाहिन ना? हाँ, हमार दीदी मजे में बाहिन। इसमें सौदा उदा बनाए होइहैं खूब। हाँ। चाय चलाता, हाँ, खाए पी के। बनाए। तोहरे दीदी से कम है। का कहा? उहे कहा थे, तोहरे दीदी से कम है। हाँ भाई, अब जानते ही है भाई, वो सब नई नौकर हैं, जवन मजा उनके मिले, अब ये सब पुरान होइ गई। हाँ, हाँ, हाँ? सही कहा थे। और बताओ, घर के हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, एकदम, एकदम बढ़िया बा। तो कैसे चला? खलियाई के कहे चली घूम टहर ले। अच्छा, खलियाई के माने चली ससुरारी घूम टहर ले। हाँ। हाँ। और भैया सब कैसे हैं? और सब बढ़िया हैं बहिनी, आपन बतावा। हमहू ठीक है। गदलवन ना लिया का? ना, स्कूले भेज दे। कामे में लेकिन छुट्टी चलता गदलवन के कैसे में? ऊ ट्यूशन। अच्छा, ट्यूशन, हाँ, नुकसान होत न। हाँ। अब भाई पैसा दिया जाता, तो भाई पढ़िए लिखिए ना, पैसा नुकसान होई कि ना? एकदम गउँवा में घूम के ना खराब हो जात हन, तो अरे भाई, गउँवा में घूम खराब ना हो जात हन। हिनकर जौन बहिन हन, वो सब तो पूरी गउँवा लोभ लिए हन, हैं? पूरी गउँवा के लवंडा जितना है, चक्कर में फंसाए हैं अपने, तो उनके लड़के आवत होई हैं। सही कहो जीजा, गलत कहे कहा जीजा तू? नहीं, सही कहा थे, ई कहा थे, हाँ। तोहार छोटकी बहिनिया कहाँ गई? ओ, तो आप वो कॉलेज गए हैं ना? हाँ, कॉलेज जाते। हाँ, कॉलेज गए हैं। हाँ, वो बड़के कॉलेज जाते हैं ना? बड़के ना, मतलब पढ़ाई गए हैं। हाँ, लड़कन वाले में ना? हाँ, हाँ। हाँ, सही। और जीजा? और बढ़िया हो। और भैया, काम में नौछी ओछी कतौ लावा वा परछेरा का पाई है? नहीं। हाँ। वो एक जने से मांगे है। अच्छा, मतलब कि मंगनी मांग ले, बाद में लावा परछवा अपन बहिन देबे, तब हो जाए काम पटी पटाई हो जाए ना? हाँ, हाँ। हाँ, चला बढ़िया, पहले से मांगे होंगे रहा, हाँ? जवन जरूरत रहे मांगे रहा, बहिन बाद में दिहे तब पटपटिया हो जाए कि नहीं? का दिक्कत बा? अच्छा, काम धंधा? काम धंधा का बताई जाना जीजा? आज कामे पे ना गया भैया? उहे बताओ दीदी ना, मतलब कामे पे गए रहे कमुआ पे, और कमुआ पे का हुआ कि बन गया रहा उ छोला और रसेदार और समोसा जलेबी, और उहे खाए हींच के, हैं? छोला खाए तनिके, और मना कहे। खाए से मन भरा ना। हाँ, मना जानते ही हमारा आदत है उहे। हाँ, जानत कौनो चीज अगर हम पाई जाए ताजा ताजा और आइटम, तो छोड़ी थइये नहीं। और हींच के खाई लिहे, और सरवा ना बिहनई भरे से पेटवा संड मंड होई एकदम। जब तब भाई, इतना भाई फूला बा, पूरा ना पचका वाला आवत है। नाही फूला तो औरो रहा। उ तो सरवा पेचिस पड़े लगा ना, जात है, बैठा थे, मार थे, ये से होई मत तक, एक कोस लंबे तक पिचकारी नहीं चल पा। अरे दवाई वाई ले ले, आराम हो जाए। ना, आराम दवाई की बात करते हैं, साल भरे में एकदम अगर पेट झर जाए मनई के, जान ला पेटे के सर्विसिंग होइ जाए, साफ हो जितना कचड़ा फचड़ा रहा तब पेटे में। भैया दवाई ले ले चाहे ना, अब ना ज्यादा गड़बड़ हो जाए तब। तू ना समझत हो बहनी है, दवाई ले ले भाई सरवा बंद होइ जाए, जवन तनी तू ना कचड़ा बचा बा तरछन फरछन, उ कैसे निकले? चला अच्छा तरछन वरछन दवाई वाई ले ले चाहे। और भौजी कहाँ गए? अरे भौजी तोहार वह बताए, ओके पानी दाना लिया चाहे, पियास वास ना लग बा? पियास तो बहुते लगल रहल, हाँ। लेकिन तोहार आवाज सुन के हमार पियास लगत है कि हम समुंदरे में खड़ा है तो। का कहा? गरियावत है का? अरे गरियावा, बिंदास गरियावा ना। अब कौन लास हम, तू एक गरियावा, हम चार ठे गरियावा, गरियावा। अरे कबहू तू ससुराव करा, हमेशा उहे गारी वाला भाषा सुने हा। ना। ये देखा, हम एक बाई नहीं बैठे। ये बताओ, भौजी कहाँ गइन? कब्बे से ना अरे भौजी होइहैं घरा में, कुछ करत होइहैं, आई होइहैं। तब मतलब तोहार दीदी जौन हो पिया उआ भेजे हैं, तब पियास नाहीं लागो ना। कौनो बात नहीं भाई, दीदी खाते पी के आई है, त अब हमरे हाथे का पी है? चला जाई का? का गुस्साई का बहनोई? का गुस्सात है भाई? अरे भाई, गुस्साई न त का करी? इतना टाइम से बैठल है, एको दाएं पानी दाना पूछे, कैसे आए, घामे बतासे सुने एको बार हमें। हाँ, त हम उहे पानी पूछे थे, तू कहा था ना पियास ना लाग, बहिनी खाते पी के आए हैं। अब जानते हैं, मजाक करे का आदत पड़ा हो हमार। अब दू चार ठे मजाक ही कइ लिए त का इतने में गुस्सा आ जात है? का बहनोई? तब ई कहत रहे, कमवा जवन करत रहे, वो एक आए घरे कचड़ा साफ करत रहे, एक घरे कचड़ा साफ साफ कुल कइ के फेंकत रहे, लइके कुकमवा चलत है। गज, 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 गज करे, हाँ। अरे, ये बहनोई आई है। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। भौजी पा लागी। खुश रहा, खुश रहा। कौनो काम रहा का? नाही, कौनो काम नाही रहा, ऐसे पूरा कमवा हमार खतम हो रहा, गेहूं काट चुकी रहे। अच्छा। हम सोचे चली घूम ली नइहरे। अच्छा, ए, बहनोई, काहे ना पूछला, घूमू नइहरे? एनहु से पूछला, इनकर बहिन खेत दिए, इनका अरे, मतलब कि और रिश्तेदारी आई है तो कौनो काम रहा तब? नाही, जैसे हमार कहे के मतलब बा, मतलब जैसे कौनो काम हो का विशेष चलत गया, अरे, ना तो करत गया। अपने बहिनी से बियाह गया रहे, सोचेन चली टहरिया ससुरारी। अच्छा, बैठा, आई गया, तो बैठा। का बहनोई? बैठा भौजी, बैठा। तू बैठा ना, हम तो बैठे ही। ये कहत रहे हैं, कुल काम उम तोहार खतम होई गया? हाँ, पूरा काम खतम होई, तब ये आए है खाली पास। अच्छा, बड़ी खुश बाटू तब। ये कहत रहे हैं, हमार गेहुआ नाई कटा रहा है, तुहार दमाई के कट गया। कहे बहिनी तनी चली आवा रच के हमरो कर दमाई जाए। कौन आई भौजी, अब हमें फुर्सत नाई बा। पानी दाना लियो का बतियात है? और चला, और चला पहले। ई ना, तोहरा तो ओकरो जर गया रहा। तो पानी देख बात है, मैं तो पानी नाई, तू ना दे सकत रहा। तोहार बहिन है ने। ई ना, हम पानी नहीं ना देबै, ए पियास के मारी मर जइहैं। मारी नहीं जे तो बात समझ, जब हम आए तब हाल चाल करत रहे। उ तोहई फोनवा करे रहे जब, हाँ। हमार गेहुआ कटत रहा, तोहार कट देवाई के रहा। कहू, "हाँ, हाँ, भौजी, हमार दमाई के बाटे।" तो हम कहे, "तनी आवा, चार दिन पहिले हमरो कटाई दमाई कराई ले।" तो तू कहू, "नाही भौजी, अबहीं हमरे और काम बाटे, लागू हमें तीन पाँच पढ़ावे।" जैसे हम तोहे कुछ कहत ना है, बुरा जिन मानू, देखा। नाही, नाही, कहा भौजी, कहा, ना बुरा ना मानत हो? नाही, नाही, कहा, कहा। हाँ, हाँ, तो उहे कहे के मतलब, तोहे बोलाए, तू ना आऊ। हम ई भैंसवा के लेके कैसो कैसो काटे, पूरा बोझ कपारे पे ढोए। ई भैंसवा। हम भैंसा है रे? ए, चुप मार, सुनो पहले, भैंसा ना हटाऊ कहा। तोहे बोलाए कि बहिनी तनी चली आऊ दीदी, तो तू ना आऊ। अब तोहे टाइम लग गा। जान तू भौजी, पूरा काटेदार है ना, पूरा शरीर में हरारत होई रे, बहुत पिरात रहा, तभी सोचे दो दिन आराम कर ली, तब आराम से चली। हाँ, सही कहू ननद, जानत हूँ, हम बहुत ही भैंसवा के लेके ना अकेला काटे हमरा बन्ने जानत हूँ, हे रिढ़िया, करियहिया, हे कुल बहुत टूटत बा। हम वही सोचते रहे, जहाँ भी दे तैयार होत रहे हैं। अब तू आई गऊ ना, हम तनी अपने नैहरे जाई। पर भैया तो ऐसे नहीं कहन कि जाबो। अब भैया का कहिए? भैया, ए, ए, चला तैयार हो, हो। चला। कहाँ? उन नैहरे चले के। केथा भी नैहरे जाबो? ए, ज्यादा बोलबा त ऐसे हूर देबे बे। नैहरे तोहार बहिन आई गई नैहरे, हाँ, हमहू अपने नैहरे चलबे ना। त अब बहिन आए हैं ना, एक दीदी ना, अब इनकर देख रेख सेवा टहल करे, हाँ। तो ओकर बाद चलू तब। नहीं, तब ये रहिए, तब से घर दुआर देखिए, तब से हाँ, हमहू चलब ना। तब हमने हाँ, सही कहा था बहिनिया। हाँ। आए हो तू सब देखा था का? तू, हम तोहार देखा ठीका ना ले, ना, ऐसे के ना, ओजन कह के अपन निकाल दे राशन पानी, ओजन कह के निकाल दे, सब बनाई खाइए। हाँ, राशन पानी जौन लागे ना जाए दिन और ताला मार दे। हाँ, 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 चलो हम, हाँ, जैसे बहिनी तू आई बाटू ना, अब तू रहा, हाँ, हम जाई दो चार दिन, मतलब अपने नैहर घूम आई, भले हमारा भौजाई चली जाए, कौनो दिक्कत ना, हम रह के आई। पर भैया तो ऐसे ना बता। भैया का करिए? ए, चुप, चल, हाँ, ऐसन बात ना बहनोई, हम सब जात है, तब से तू यहीं घर दुआर देखा जा ना, और तनी बोकरिया दुई दिन से बोला ताटे ना, ओके तनी जा खसी दिखाई दिए, और नहीं तो चिल्लाते रह जाए। हाँ, हम सब चलते हैं। और वो गोबर धरे है, तई पाथी ना, दो चार दिन के बाटे। बस, बस, बस! बहुत हो गया बात। जब से आली तब से बेइज्जती, बेइज्जती करे जात है। का बहनोई? कैसे इतना भड़कत है? भड़की न तो और का करी? हैं? ए, तोके कहे कि नैहरे जिन जो। सब कहे तय के जिन लिया चल हमें, जिन लिया चल ससुरारी, लेकिन माने नाहीं। जब से आली, तब से ई सरवा हमार बेइज्जती, बेइज्जती करे जात बा। बकरी लेके कर चली हम घुमाई। एकर बड़ा जीजा है ना, कुछ तो इज्जत करे के चाही। अब आ ए, कवन बड़का इज्जतदार बना है? हाँ, अबे तक बहुत इज्जत करत रहे हम, वही के बस, नाते, बस, जाना? बस, बहुत है, बहुत जल्दी चल, हाँ, चल, बस, यहाँ बस, चल। बस, बस, बहुत बहुत जल्दी, हाँ, बहुत तो जल्दी। जा भाई साहब, जा। का इतना गरमात है? गरमाई ना तो का की? चल, चल। हाँ, लिया के चला जाना। हाँ, लिया के जाबे करब। जा, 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 जा। हमरे मौका नहीं।